हाँ, हाँ, आज तो एकदम मजा आइ जाए, मजा। आज हियाँ केउ देखू न पाए, मोटकियो न पहुँच पाए हियाँ तो। बड़े दिन बाद आज हमका मिली बा, आज तो हम बड़ा भई पियब। अरे सारे करुआ, अब कहाँ चल जाए? हियाँ तो तोर बड़का बप्पा बैठा है। हाँ, अरे ते तो पूरे कहत है, अब का होए? अरे का होए का? तोरे बप्पा पीबे करत है, चला अपना सोन वही पार्टी कीन जा सब बैठ के। जब बप्पा अपना पियत हैं तो तहार चोरी का करिहैं? हाँ, चल, चल, वहीं कुल मिला बैठ जाए। अरे, ई का कलुआ? आय? करे सारे, तोहने हियाँ का करत है बैठ के? कब आए है? अरे बड़का बप्पा, तबै आए हैं, जब तू बैठ के घुइरत रहा दरुइया का, और कहत रहे आज बड़े दिन बाद मिली बा। अरे, अरे कल्लू, हम नाय पियत रहेन हैं, उ कौनो सार यहीं छोड़ के चला गा रहा, तब यहीं कहीं जात रहेन, देखेन तो हम कहेन लाओ देखी के धरे बा, हम बैठ गए यहीं। ए बड़का बप्पा, हम कुल जानत हई, हमसे ना बात छिपावा। अब बड़की अम्मा बताई देबे ना, तब देखा बड़की अम्मा का करिहैं। हाँ, अरे कल्लू भैया, तू ना बताया ई कुल, जनबे करत है हम तोहार बड़का बप्पा होई और तोहरे बड़की अम्मा से केतना डेराइत है। चला, तोहना पार्टी कैली, हमहू कैली, आज बड़े दिन बाद मिली बा। चल, चल, मौज, मौज करत जाए कुल मिला। तो ठीक बा बड़का बप्पा, अपन वादा याद रखे रहे, आज जोन हम कहब तोन तुका करे के पड़े। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा कल्लू। देखा भाई, हम सबका पियावत भले हई, लेकिन पिए के बाद ना केउ बहकत जायो और ना केउ मारपीट करत जायो। सही बात है कल्लू, तुहका दारू हजम नाई होत है, तबो सबके बात मान के हमरे सब तुहका दारू पियावत हई। हाँ भाई, गारी गलौज नाई होए के चाही, बताई देत हई, और ना मारपीट होए के चाही। अरे तोहने तो हमार पक्का दोस्त होई गए, काहे तोहने के मारब हम? अगर गलती होइ जाए हमसे, मान लो धोखे से हम केहू के मार वार देई एक आध कंटा, तो जब हमार दारू उतर जाए ना, तो हमका सब जने पटक पटक मारत जायो। अरे, तोहरे से तो गुस्सा ही गया राजू इनके। अरे, तोहने मोर पक्का दोस्त है, ऐसे थोड़ा मार पिटाई करबे हम? ना, बिल्कुल ना। देखा कल्लू, ई बात तू पूरे पंचन के सामने बोलत है, अब अपने बात पर कायम रहो, मुकरेउ ना फिर बाद में। हम हई लड़को गवाही देखता ही, तोरा सब परेशान ना भा। लेकिन तुहू तो कल्लुए के वार रहबा भाई, कल्लू के बड़का बप्पा है, तो कल्लुए के वाली करबा, हमें सब वाली थोड़ो करबा। ए नाही लड़का, वैसन बात ना है ना भाई। सब इतना कहत है तो हम मानी लेत हई। चला सब पिया जा भाई, अब और इंतजार नाही होत बा। अरे, ई का सारे तैं तो पनियो ना मिला है, वैसे घट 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 मार दे है। अरे, ओका एक्सपीरियंस बा पिए का है, तब तो घट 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 मार देबा बिना पानी के। ए यार कलुआ, हम ही कहत है धीरे धीरे कइके पी, घट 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 कर इकट्ठे कुल पी लेत है। सारे हमका टोक ना पिए के, पिए दे आराम से। अरे यार, का करी, हमसे हैसियत नाय होत। और आज बड़े दिन बाद मिला बा हमका, 6 महीना होई गए, गटइया एकदम सूख गई रही है, एकरे सदवा ताई। तोहरे सब पिया देत है, पी लेत है ना, हम आपन पैसा खर्च कइके कब्बहु दारू वारू नाई पीत। अरे दोस्तउ, का बताई तोरे सबसे, हमार गटइया एकदम बंजर जमीन कैसे सूखल एकदम परी रही है ऐसे। जाने, आज हमार पूरा गुर्दा, किडनी, फेफड़ा, गला, मुंह, दांत, पेट, चाहे जौन खराब होइ जाए, मुला हमका केउ रोकत टोकत न जा, आज हमका जी भर के पी ले देउ। आज बिना पानी के पूरी प्यास बुझाई लेब आज हम यहीं से। हो भाई, अब केउ टोक मारत जाए। पी सारे पी, तोका आज केउ न रोके टोके, हम बैठा है पी। एक बात ध्यान दे के सुन ले कलुआ, हाँ, कान खोल के। आपन त चाहे 1 घंटा में पी डार, और चाहे पूरा दिन भर लगाई दे पिए में, और चाहे 1 मिनट में पी ले, मुला हमरे सबके बोतले पे आँख नजर न डारे, बताई देत हई, जाने? हाँ, हमरे सोन के मसे एक बूंद मिले वाला बा नाई तो का, एका जान ले है। सही कहत बा भैया, काहे से हमरे सन हिसाबे से लाए रहन हैं, जाने? एक एक क्वार्टर एका लाए रहन हैं, और देखा जौन उ पतरकी बोतलिया में रखी बाटे, उतना उ बाटे। अपने सब चारे मनई के संती लाए रहन हैं, और फालतू तो एको बोतल नाई ना, चार चार, चार दुनिया आठ, आठ है बोतल कुल बा। हाँ? ई बात तो सही है भाई, जेके जेके खतम हो जाए, वो अपने लिमिट में रहे, ना आगे बढ़े और ना पीछे। हाँ कलुआ भाई, तोसे बताई देत हई, जब तोर खतम हो जाए तो चुपचाप मार के यहीं बैठा रहे एक कोने में। जब तक हमरे सबके खतम ना हो जाए, तब तक तोका चूं चां नाई करे के बा। ए, तोहने हमका भिखारी समझ ले है का? आय? क्यों यहाँ क्या घूर दारू तोहने से मांगब? कलुआ तो एका गुस्सा पड़ गया यार, हमरे कहे के मतलब वो नहीं रहा है। कहे के मतलब कि सबका हिस्सा दू दू बोतल आए रही, और तू अपन पी के खतम कर दिया बा, तो दूसरे के ऊपर निगाह डरबा ना, तो दूसरे के हमसे मिले वाला नहीं है। भाई, आज हमका जीव खोल के एकदम पी लिए, जितना हमार मन मर्जी मांगे, उतना आज हम पियब। हमका रोके टोके ना आवत जाए, कुछ बता देती ना, अंजाम बहुत बुरे हो जाए। बोलबा, हमार खतम हो जाए हाँ भैया, काहे ना जाबे, तुरंते जाबे कि राजू नहीं, तू पिया जितना पी पावा यार। अब तो हम इतना पियब, इतना पियब, इतना पियब, इतना पियब कि 4-6 महीना ताई फिर हमरे दारू के याद ना आए। हाँ। अब भैया हमहू आपन एक बोतल तो खत्म कर दिहन, अब इतना और बचा बा, आज तो एकदम मजा आई जाए। लड़िको, तोरे सब दिल खोल के पियत जा, टेंशन न लिहा कौनो प्रकार के। देखा, हमरो लगे रखा बा इतना, हमहू लाए रहने आज, जितना पी पावा सब उतना पियत जा। तोहरा से उनका याद करबा कि केहू अच्छे मनई से पाला पड़ा बा। ओ ले दारू, ले दारू, है बड़े दिनों के बाद मिली है ये दारू। हे बड़की जिज्जी, जैसे लागत बा कहूँ दारू पसाती बाटे। देखा, ओके महकिया कैसे आवत बा। हाँ रे, गन्हात त बा कहूँ दरुइया। चल देखा जाए तो। ए, लागत बा बड़की अम्मा कहूँ बोलत ही हई। अब का होए? अरे कल्लू भैया, तोहरे मम्मी के बोलिया सुनान है कहूँ, कहूँ यही ओरिया तना आवत है सब। ए सारे, तने कच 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 मचाए है, देख ला, देख ला, आज पहुँच गई मम्मी हमरे। अरे हो देखा, हो देखा बड़की जिज्जी, इनके सब काव करत हैं, काव करत हैं रे दखिनाही? बड़की जिज्जी, कलुआ, कुल देखा हुआ, कुल दोस्तन के लइके बैठा बा, दारू वारू ढेर के गांजे। और देखा बड़े जने वहीं बैठा है बड़की जिज्जी। का हुआ रे करत हवा? आय? तोका हम कह रहे हैं जब बड़के बप्पा के साथे खेते मा, तो तो आए हियाँ दारू पार्टी करत है। रुकी जा, रुकी जा, आज तुमका हम बताइत है। करे ठऊ रुका तू आज। आज तोहर ना कचूमर निकाल लेहन, तो हमारा नाम दखिनाही ना है। तू हो, आय? तुमका हम कह रहे हैं जा धाने के खेते में पानी भरियावा, धान बैठावे के बाटे, मनई कहा बाटे, तो तू हियाँ आए के दारू पियत है हमरे चोरी। तू का जाने है? तू कल्ले में घुटुक के बैठ जाबा और हमका पता न चले। हमार ना हुए मोटका, एका जान ला, मार के तोहरा आज कचुम्मन निकाल दिया हम। और काटू नहीं के भगवती लूटू, 10 रुपया हमका देख पड़ जाए तो उनके छाती फाट जाए। और हियाँ, हियाँ 500-500 का दारू लाई के गटकत हैं बैठी बैठी। लड़कन के साथे बतावा, ये सबसे बड़ा बड़कवा होई के इनका मिनहा करे के रहा, ते अपना ये घटकत हैं। मोटकी छोड़ दे रे, छोड़ दे मोटकू, हम नाय खरीद के ला रहे, अपने पैसा से नाय ला रहे, मोटकी छोड़ दे, ना मारो हमका। अरे दौरा हो के बचाई ला। अरे मम्मी छोड़ दे, छोड़ दे मम्मी, हम नाय पियन मम्मी, एन्ने देखा लइके आए रहे मम्मी, हम यही कहीं जात रहे तो एन्ने बलाए ले, तो हम बैठ गए 2 मिनट, ए मम्मी हम नाय पियन है। भगवती काटू नहीं के तहार बढ़िया निकाली हैया, माई लूट के लइके तुमका चली जाए, सनहई हंगाए लई जाए। निभोर काटू नहीं के। घरे न कहिया लावे के पौआ सब्जी भाजी लिहे चली। ओके ताई एके पैसा जल जाए, बढ़ जाए इनके। दारू पिए ताई इनके बहुत पैसा उधिरान रहत है। रुका यार, तहार न मार के हड्डी हड्डी छटकाई दिहन हम। तो कहा का तू आज? अरे मोटकी मान जे रे मोर कहनवा, अरे हम कुछ नाई पिए है रे। निभोर काटे का समवनवा हम देखत है। अब के गल दोदत बा कि हम नाई पिए है। पूरा दरुआहिन, दरुआहिन, दरुआहिन गन्हात बा। सूंघत, सूंघत हम यहाँ तक पहुँच गए। हैया काटू, निभौर काटू कहत हैं कि हम दारू ये नाई पिए हैं, ये नाई पिए हैं, गाँव वाले पिए हैं।